का हो हमरे यूपी बिहार के भैया भौजी बहिनी हरे, आए हमार वीडियो ना लाइक कमेंट शेयर कइ दे करा सब केहू। आए इतना मेहनत करित हम, देखा, समझत यार। अरे यार भाई, एक ना चल सकत है। भैया, आज एक ऐसा कॉमेडी वीडियो भैया लेके आए हैं, जौने साफ साफ देख देख बड़ा हँसी छूटे, जान ल्या। जान ल्या, हम रिश्तेदारी करे भाई, ओकरे खाना खाए के ना रहा है, कम रहा व्यवस्था, तो हमका कहिस भैया व्यवस्था किहे, हम का समझ के व्यवस्था, हम जानी यार मीट गोश्त बनता, लेकिन दूसर कुछ निकला। और तनी भैया सबको यार लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करा करा भाई, आए हमहू सबका यार सपोर्ट कइ दे करा। और हमारे इंस्टाग्राम आईडी अखिलेश वर्मा 6387, एका भैया जाके इंस्टाग्राम पे फॉलो कर लिया और एक से एक शॉर्ट वीडियो के मजा लिया भाई। और जानते भैया, सब्सक्राइब करके बेल आइकन घंटा ही आज दबाए दे करा बगल ये सब। ठीक है भैया, चलिए वीडियो के लगे, चला फिर चला। कहो अखिलेश भाई, खाना खात है दक्षिण मुँह कइ के? ले बस। का का बना है? उरदाही सेम। कौन मुर्दाही सेम? उरदाही यार। अच्छा, उरदाही सेम। हाँ, वो आमे में दाल पड़ा है। आमे में दाल? पेड़वा में? नहीं यार, आमे में दाल ना पड़ा तो। वो दाली में आम, दाली में आम। तेज कह रहा, हम कहीं दलिये लग गया, पेड़वा पे डाल के आया। थोड़े खाया मामा, का बा? वो बना है। इतना बढ़िया खाना बना है उरदाही मा फेवरेट खाना तू बताता, वो बना है, पहले ना बता सके। अरे, व्यवस्था तगड़ा है। अरे यार, बहुत तगड़ी व्यवस्था है, चला ना, छोड़ा एका सब, इतनी बढ़िया व्यवस्था कइ के आई यार, तो यहाँ बैठ के यार, पहले बता दे, जब यार खाना ना खाए। अरे, तो अबे न धई दे यार। अबे शुरुआत करे यार, धई देते नहीं का। तनी थोड़े खा। दुई कवर खाए ना, कौन दिक्कत है? धई दे, चला, वो बढ़िया से मजा ले, ओके। अरे यार, अब एका छोड़ी खाना है तो पियो के व्यवस्था है? हाँ, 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 सब कुछ। पैसा ले हो देते हो। कै रुपये दी? अरे ठंडो मंगाई ली, बताओ तो बिना ठंडो के चले? ठंडा ले जाओ, 2 लीटर ठंडा ले ले, हम आइए फिर धई के खाना। चला ठीक है, आया है। चला ठीक है। से बहुत तगड़ी व्यवस्था है एकदम। चला, तू एक खाना यार ले जा धरा। हाँ। अब पियो के व्यवस्था वो बनता है, ढेर दिन बाद मुर्गा चिकन बनता है, मजा आए खाए में, का कहती है अब। चला ठीक है, खानो ले जाई? खानो का ले जा। उधर पहले ना बताए पाई है यार, जब चला जा, जगह धर के चला। चला, के जान व्यवस्था तगड़ा केहे हो। अरे यार, खाए मजा आया यार, ढेर दिन हो गया यार, मुर्गा खाया तो पियो व्यवस्था है, तो भाई आज पेटवा भर के खा भाई। अरे खाना यार रख दी नहीं भाई। अरे यार, लेकिन हमार बहुत मनपसंद खाना बना रहा सही में यार आज। बतावा, हम जान ला उरदाही सेम भाई छोड़ित ना। का बा उरदाही सेम, इतना तगड़ा व्यवस्था हुआ कि ना बुझी, तो का अबे वही अटका है तो। अरे पहलू अगर बता दें मजा रहा है, लेकिन अब चलते हैं खाब दवाई कह रही एकदम, ये ना कह ढाई दिन खाना ना खाए। ठीक है बुजुर्ग, चला वहीं खावा जाए, खींचा जाए वहीं करे रे। चला। कहो पांड़े, बनता है हो? हाँ हो, बनता है। ठीक है, मसाला वसाला बढ़िया डाले रहा। ठीक है, ठीक है। का बौखला ना हो मामा? अरे यार, तोहार व्यवस्था ये देखत है यार, कहा व्यवस्था बा है, उहे कुछ दिखाते ना, नहीं बनत है। अरे यार, व्यवस्था व्यवस्था बहुत तगड़ा है, दिखावत तो ही। लाओ पांड़े, आवा यार, दे इनका सब। बन गया है। का बा भाई? ऐसे व्यवस्था करे रहे यार, मनई कम रही, का बात हम सोचे और का हो। अरे यार, हम खाना खाए छोड़ के तू हमका हियाँ यार, दो बीरा सुरती पकड़ावत है। अरे यार, पूरा हम सब मूड बनाए के यार, ये का सब। अरे यार, हम ये व्यवस्था करे रहे ना। तो अच्छा फंसाए दिहिस यार। बतावा, हम आपन उरदाही सेम छोड़ चला आए। बतावा, 100 रुपये ठंडा बरे दिया तो पैसो हम पियो गइया, ठंडो के पैसो यार, ठंडा या लाग धरे ही भाई, और का चाहिए? अरे यार, राधे का घरे ले चला भाई। 5 गोली सुरती बुझी कि हम 100 रुपये ठंडा के दे दिए। एका बिना यार, तो सब बिना लाए रहे। अरे, तो हम कहे यार, तू कहे हम हुआं व्यवस्था बा है, बनाता है, तो हम का जानत रहे का थी कि दे दी, पियो के व्यवस्था दे दी, ठंडा के पैसा खुदे हम। अब एक हम नहीं जानते, तू हम क्या यहाँ 5 रुपये के सुरती मल के खिया होता, व्यवस्था टाइट है भाई। यार, उस तरह ढेर खर्चा होत यार, हम कही दीते यार। दिने खराब है बुजरी के यहाँ का। चला, चली भाई, यहाँ हटा। चला यार। चला, चल यहाँ। अरे यार, रुकता यार, लाइन आया, लाइन ले ना। का लाइन ली? अरे यार, बतावा अब, 100 रुपये ठंडो के पैसा हम दे देन भाई, माँ कहन व्यवस्था है, बतावा, व्यवस्था ना रहा हियाँ। चला, भले लेके चलाया। अरे देव काम थोड़ी, हमका लागत है यार, खानवा खा रहे, हमका लागत है ओकरे घरे खानवा कम रहा है। यही ते सोचित लाओ कह दे व्यवस्था होत है। उ दिमाग लगाइस है। हाँ, खनवा थोड़े खइहैं। हाँ। और खनवा हम सही में धइ दिन, हियाँ एक ओसे के चक्कर में हमका एक सुरती खियावत है 5 रुपये के, बतावा। हाँ, चला ठीक है, ठंडो भले ले आया यार, जिन देहा पिए के। चला घरे पिए जाए। यार, एक एक मनई यहाँ यार, गजब यार, बतावा। यार, कई जने पिए होए, दुइये जने तो वही। चला घरे पिए होए ना, सबके देहे होए। चला चौधरी, का करबे?